बराबर होई गया। का हो काका? हाँ, ये बता, अपने पोता के हम 50 रुपया लेके भेजे, तेज एक बंडल बीड़ी, एक सलाई ले ले। तो 50 रुपया वाली बीड़ी देहे और एक सलाई फ्री में दे दे। आजकल ये हमार 52 साल उम्र होई है। हाँ। आज तक हम 50 रुपये बीड़ी बंडल पिए नाहीं, 2 रुपये, 3 रुपये, 7 रुपये, 8। ए काका, वो जमाना भुलाए जा। आजकल ना नान नान भेज देही लिड़िक भिन्नी, न जनिहे गाजर मुरई के भाव का बा, वोन्हई का पता बा, भेज देही जा, भौजी बैठी हैं तौल के दे देइहैं। और कुछ पता ना, न कहीं सियान हो जाई ले ले, तो अइहैं ना अपना भेज देइहैं। चले क्या बा? का हो? का हो? कैसन पैसवा ज्यादा ले लेहू? कैसन पैसा ज्यादा? अरे लड़किया भेज दे के मतलब तू पैसे ले लेबू? अरे, अरे, तू कहे का चाहता? कहा ई चाहत है हाँ? कि तू का लाख दे के भेजे रहा का? 20 रुपया दे के भेजे रहे। हाँ, तो 20 खाली कुरकुरे ले गेल ना? हाँ? 20 रुपया वाला कुरकुरे ले गए तो और कहाँ से पैसवा हम दे दे? 20 रुपया वाला कुरकुरे कहाँ से आई गेल ना? हमरे दुकान में था 20 रुपया वाला कुरकुरे ना। अच्छा, एके दुकानी खोल ले हो तो आग मुँहते था एकदम। तो का करे आवत हमरे दुकानिया पर? 15 रुपया दे। 15 रुपया भी ना मिले, रुपया के चक्कर में जे हमार कुरकुरे लिए दे दे, 15 रुपया का तो 20 रुपया लौटा दे। जाना हाँ, है भौजाई। का भैया, तोहार का होइगे? हगिजिया कितने की है? हगिसिया देखा, 18 रुपया वाला रहा है। तो का उम्मे मनई हगी का? मनई हगे चाहे गोरू हगे, ओसे हमसे ना मतलब बाटे। 18 रुपया का हगीज 50 रुपया के दिहू है। हाँ, 50 रुपया कहाँ दे है? 50 रुपया लेके आ, 1 रुपया वापिस ना कियो, हमसे गल दो जी बता देता है। देखा, तोहार दिमाग खराब हो गया, लड़के तोहार का तो रास्ते पैर में गिरा दे, तो कहन जिम्मेदारी ले। इनकर मन गला बड़ एकदम, पैसा लूटे तन कर लूटे तन। अच्छा, तू सब पूरा कमाइया लिए हमरे दुकानिया में दे देता है ना? ए देखा, जहाँ तक लूटे, वहीं तक चले। हाँ। दाली में निमके बराबर नीमक डाला, ओसे ज्यादा डालबू तो बेजाय हो जाए। देखा, हमार कहे के मतलब ई बा, अगर नीमक ज्यादा हो, का करे आवत जात है भैया तू सब? हम तो बोलाइत ना, तेल लगावत जाइत ना, तू हमरे दुकानी पर। बात सुना, अगर नीमक ज्यादा तो हम पनियो मिलवाई जानी थे, बहुत खर मनई है हम। तोहर कहे का मतलब, हमें साफ साफ ही बतावा। दुकान बंद करवा, जब कहूँ चक्कर पड़ी हो तू। तोहरे ये सब रोज आवत है ना, जात है, तोहरे ये सब ए, सुना, रोज आवत जात है। मतलब आवे के तू फायदा उठावत हूँ, मतलब भरपूर एकदम। का हम पूछत है, का करे आवत है, हम फायदा उठावत है, का करे आवत भाई हमरे दुकनिया पर? मतलब आवे के मतलब तू पूरा भरपूर फायदा एकदम उठा रहा हो, पैसा लूट रहा हो। बात सुन। जब तोहे इतनी बड़ी टेंशन बा, तो तू का करे नान नान लड़िक भिन्नी पठे दे उजा लेके आवा? खुद ना आ सुना सकता? पहले, हाँ। हम सब बाजार हाट देखे आई, हम सब देश दुनिया घूमा आई, ई जिन सोचा कि हम सब गाँव में बैठा है, हम सब बाजार हाट अरे हे, ज्यादा ना करा जिन हमसे, ज्यादा जिन करा, शांति से बात करा। हमहू जानत है तू देश दुनिया देखे है, हम ना देखे है, हमहू देश है दुनिया से लियावत है, विदेश से ना लियावत है, तब समझे? देखा दे लूटा था बैठ के ना, और काहे के? हम लूटे बैठी है? पैसा वापिस करा तू। ई ना, तू का करे लुटवावत है? का करे लुटवावत है? हमरे दुकान में का करे आवत है भाई? हमार 18 रुपया तू हगीज दियो, हमार 32 रुपया वापिस करा, कुछ ना। एक पैसा यहाँ से वापिस ना जाए, तू सब करे का चाहत है? रुका, हमें बाहरे आवे दे, तब बतियावा। तो बाहरे आ जाए। का तू हमें सब मार देबू का? ई ना, तू सब हम मर जाबा का? हैं? ना आया, मेहरारू में देखा ना लागे, बहुत खर मनई है। हाँ, हम केहू के मुँहे ना लागे, चाहे मेहरारू हो, चाहे सीधा सीधा पैसा दा, हमसे जाई कौन बतिये हम। बस जौन पैसा लिया रहा, पैसा बराबर होई गया। ए! का हो काका? हाँ, ये बता, अपने पोता के हम 50 रुपये लेके भेजे, के एक बंडल बीड़ी, एक सलाई ले ले। तो 50 रुपये वाली बीड़ी देहे और एक सलाई फ्री में दे दे। आजकल ये हमार 52 साल उम्र होई है। हाँ। आज तक हम 50 रुपये बीड़ी बंडल पिए नाहीं, 2 रुपये, 3 रुपये, 7 रुपये, 8। ए कक्का, ऊ जमाना भुलाए गया। भुला गया, भुला गया। 5 रुपये, 2 रुपये बीड़ी पियत रहे, ऊ जमाना भुलाए कक्का। ए, एक बात सुन ले। आज एकरे गार दुकान खोलू तोरी का महंग महंग सामान तू बेचत हऊ। हाँ, हम दुकान खोले। 2 रुपये के बेचबू, 10 रुपये के। ए कक्का, तोहार गर्ज होई, तू ला, अब चाहे जिन हम जाए, मैं ना ले आई। अब पैसा वापस ना होई, पैसा वापस ना होई। कैसे ना होई? पैसा वापस ना होई। सुना, सुना, सुना। ए! हम हगीज लड़के से मंगाए। हाँ। लड़कन वाला हगीज, यो ने सयाने वाला हगीज ना। बात सुना, बात सुना। हगीज कैसे मंगाए? तो अपना पैसा से मंगाया का? वही बात है, सुना, लड़कन वाला मंगाए, लड़कन वाला 18 रुपये के मिलता है। ए, सयाने के पैसा ले लीन, सयाने के हगीज के पैसा 50 रुपये लीन, दीन लड़कन वाला हगीज। ए कक्का, हम तो सोची खाली हमरे पैसवा मारे हो, लेकिन एनहु के मारे हो, तोहरो मारे। ए, काम करा, तू हमार बात सुना। साल दुकान खोले तू सब एक काम करत जा, अगर तोहार सब लागत हो, तू सब पैसा हमरे दुकान में कुल देख जाता, हमरे दुकान में जी ना हो जा। तू सब बड़ा पैसा वाला भा, हाँ? पैसा दे हमरा। तू बड़ा पैसा वाला भा, हाँ? मतलब दुकान खोले तो पूरा भाव खात हो एकदम। हाँ, काहे ना भाव खाब? हमार दुकान है भाई, हमार जैसे मर्जी के हम बेचब, जैसे मर्जी के तू पैसा तक ना दूंगा। तोहार मन का तू अब ले जा, नहीं जे ले जा, हमरे दुकान जी ना। आज एक बात तू सब हमरे दुकान पे आ जा। हाँ, पैसा बराबर होएगी। पैसा बराबर होएगी। एक बात सुन ले। हाँ, बोला। अगर पैसा ना दू, हाँ। ई जाए, हाँ। हम जाब, ई जाए, हाँ। महिला पुलिस बुला के लेके आए, तो पकड़ा दी, बताई थी। महिला पुलिस हमें पकड़बन करे, हम परमिशन लेके आई है। कहाँ परमिशन ले आओ? परमिशन ही ले है, जितना पूरा एरिया बाटे, ये एक्को दुकान नहीं रही, कक्का, समझा? दुकान के इनके परमिशन है ये ना। अरे, हमारे दुकान की परमिशन ना, अगर हमारे दुकान की परमिशन ना रहत ना, हम ऐसन काम करबे न करीत। भाई, इतना मेहनत करते, इतना एरिया में मनई आवत है, जेकरे गर्ज बा, उ आवत ले जात बा। तुम्हारा पैसा, हमारा पैसा, हमारा तोहरे एहसास बहुत हम रोज देखत है, तोहरे एहसास, तोहरे एहसास रोज देखत है। हमारा पैसा। पैसा एक ठे न मिले, ई जान ला। जिंदा, का टॉफी ले जाते हैं, जिंदा। ले जा तू, ले जा, टॉफी ले जा, ना ले जा, लेकिन पैसा यहाँ वापस ना होते, समझा? ए कक्का, आवे के दुकान पे आए जी। हाँ। हाँ जी, हाँ, जा, क्यों बोलावत ना? हाँ, हाँ। तोहार तेल लगावे ना जाई। हाँ, हाँ, दुकान बैठ जाए। जा, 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 तोहरे एहसास बहुत देखे है।